मुनीम। हाँ। ये सब आदमी काहे बैठे हैं यहाँ? दरवाजा ले हैं, लैट्रिन ले हैं और ये ले हैं चन्नी। बताओ पांड़े जी, खड़े हो, का बात है तोका? हम लैट्रिन ले रहा, लैट्रिन हम बाहर हग्गे जाइत है, बुढ़वा होइ गया, नाहीं जाइ पाइत है। बाहर हग्गे जात हो? तब? लैट्रिन अभी नहीं पाया? नहीं पाया। सही नहीं पाया? इनका लैट्रिन काहे नहीं मिला? इनके कुल रुपयवा तू खाइ लिए रहे हो। हाँ, तो कैसे दे दी? आधा तू खा लिए रहे, तो आधा दियो कि जो बनवा दियो, तो 6000 में आजकल कौन रेट है? जब बीसों हजार ना मिले तो बेकार है। ये सही? हाँ। अब धीरे तनी बोलो, सुन ना पाओ। देखो पांड़े जी, तोहार लैट्रिन कैंसिल हो गई। का बताई, हमार पहले प्रधान भैया रहे, हमार लैट्रिन के खाई गए। खाएगा तो यहाँ तू कल न पाई हो, पहले तू पा चुके हो भैया। अरे यार, नहीं पाए रहन प्रधान जी, हमार लैट्रिन के खाई गए रहे। प्रधान जी, लैट्रिन तो एक नंबर रहा, भाई, काट दे यार, तू काटो तो। कटेगा। तू लैट्रिन पहले पा चुके रहो भैया, ठीक है? अब से तू लैट्रिन ना पाई हो। हाँ, एमा नाम तो नहीं है। कॉलोनी नहीं पाए हैं ना। अब सब बाद में देखा जी, तू जाओ। हाँ, तो बैठो, तो मौज करो। अगली बार तोके देखा जी। हाँ, लैट्रिन मिली। बैठो बे, एक एक ठो लड्डू दिए बे। बतावा जी। निकलो यहाँ से। यार, लड्डू खाई। बैठो। अब इसे काहे बैठो, लड्डू मिली का? काहे ना बैठी हो? बैठे दो यार, भगाओ ना। नोट लेके बाद में काहे भगाओ तुम लोग? अरे यार, ना जान पाए हन। अभी हम नवा नवा आए हैं, गार्ड ठीक, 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 जाओ। वर्मा जी, का बात है, का समस्या तोका है? चन्नी मिलबे नहीं करा हमका। हाँ। तब? तब चन्नी जब भैंस खाए खाइए ना, तब कहाँ खवावा जी, नादा है ये ना। भैंस रखे हो? अरे चार पाँच ठो रही। मुनीम, चन्नी के काहे नहीं मिला? प्रधान जी, चन्निया तो एकर मिलबे करा है, नमवा यद्य है, देखो। तो रुपया के का किहो? रुपयवा आधा तो वहाँ गड़िया बनवा में लगाई दिए हो, आधा ये बेचारा तो जिला पंचायत साहब के यहाँ दे आए रहे। बनाओ, काटो, काट के भेजो, जब पाई जाए। देखो, कई भैंस रखे हैं? चार पाँच ठो रही। तो एक भैंस बेच के हम बनवा डालो चन्नी। तो एक भैंस बेच डलबे तो खइहें सबका। अब एक भैंस बेच के चन्नी बनवा डालो, हम सबको खवाओ पियाओ। तो उमा खाए पी ले हैं तो बची का उमा हमें? अरे भैया, तो हमरे बल पर थोड़ी भैंस तू राखे हो। और का, तो प्रधान बने रहो तो कहे तुका वोट वैसे दिया रहा, चन्नी बनवाए खातिर नहीं कहे रहे। वोट दिया रहे तो का चन्नी तो बनवे, भैंस राखे हो तब प्रॉपर्टी राखे हो। हाँ। एक भैंस बेच के चन्नी बनवाए डालो, मैं का करे? तो वोटवा तुका वैसे देबे। अच्छा तो चलो अगली बार तोहार नाव लिख, अभी नाव कट करा, अगली बार तोहार नाव लिख के तोका चन्नी मंगवा दे। चन्नी हमार खाई हो तो वोट नहीं, वर्मा जी, तोका वोटवा दे, अब ठीक, चन्नी दे प्रधान के हाथ ना लगायो। अरे तो ठीक है, और का। प्रधान जी, हमार लैट्रिन खाई गयो, हमार लैट्रिन दियो। का बात? बताओ प्रधान जी से। हमार सेउआ अमरुदा है, 3 किलो खाई गए। के खा लिया? इन्हीं, मुनीम। हाँ, मुनीम खा लिया रहे हो? नहीं प्रधान जी, बड़ा भूख लग रहा तो खा लिया रहा। अरे गरीब, भूखा कहिए तो ऐसे, तो ऐसे करी हो? ऐसे हमने प्रधान जी से वोट खराब करी हो? नहीं प्रधान जी, गलती हो गई। ओकर रुपया देओ प्रधान जी के। रुपया तो ना रखा। जब तक वो सेव अमरूद खाए रहोगे, सब रुपया देओ सही। चलो, तोहार के समती तुका। काल ओकर रुपया सब दे दियो। अरे रुपया छोड़ो, वो जो एक गिरा सागौनी दिखात है, अत्ता मोट का है, काट ले जाओ, काट ले जाओ। जाओ। तू का काटे हमें काम में? अरे 1000 के बिरवा है, तोहार खाए रहे 400 के, और 500 रुपया छोड़े रहे, 900 के है बिरवा, और 100 रुपया तो फाजिल पाए जो नहीं आए रहो, जाओ काट ले जाओ, जाओ। ये सुनो यार, अगर ये रुपया तो करने ते यहाँ बिरवा न काटे दे, तो कल हमसे एक बतायो, ठीक है? ये कुल हमारे, वो कुल तो वोट तोरे जाते, तोरे जाते, कुल वोट हमारा कटा जाता है। और क्या बताई? प्रधान जी, हम 1 किलो समोसा लाना, 1 किलो जलेबी, आधा किलो समोसा और जलेबी लेके चले गए रहे घरे, पैसा नहीं दिए। चूतिया कहीं के, समोसा आधा किलो होता है? नहीं। का का तोहार लेके आए हैं? ये जलेबी। कहाँ दुकान करते हो? चौराहे खरोरा मोड़। दुकान करत हो? हाँ। तो का का लाया है? जलेबी, हाँ। समोसा, हाँ। ले आ रहे हैं, हाँ। रुपया ना देना। ये घरे आ रहे हैं। ए मुनीम, इधर आओ। हाँ प्रधान जी। इनका जलेबी तो दुकान से उठा ले रहे हो? ओए। अच्छा, तो इनका जलेबी तो उठा जोर ले आवत हो? नहीं, रोज कब लेके आए हैं? लेके आए, लेके आए, लेके आए। नहीं प्रधान जी, प्रधान जी, पर यहाँ गए रहे तोहरे कमवा का गजवा बनवा, तो बहुत भूख लग रहा, रुपया सब देखो, खर्च हो गया, तो खा लिया रहा आज के बाद कोई दुकान पर हमने से जलेबी सलेबी कोई दुकान से लेके आवा ना करो। ठीक, ठीक प्रधान। जहाँ जाओ तो लेके खा लेते हो, अपने में हाथ जोड़ के नाम हमारा बदनाम होते तो हमें लेके आओ तो। ठीक है? ठीक, ठीक। आज के बाद कोई के दुकान पर तू जाए कुछ लायो ना। हाँ, हाँ। जा बैठो, आज के बाद अगर जइहे तो ये दुकान पर को जाए तो हमें बतायो। बहुत चिल्लाता। अब पंचायत भवन के 2 बज गई, टाइम खत्म होइगा। अब काल 11 बजे खुली, तब 2 बजे बंद होइ जाओ। काल आयो, अपन काल समस्या बताओ। जाओ, इधर भागो। अरे पैसा वैसा नहीं दिया। बैठे चले जाओ। और निकल, निकल बाहर, बाहर। लाओ।